ये कूटन वाले कूट गए। हाँ। सास पतोह एक्का। एक्का हो जाए, तू फिर अब तू एक्का जाबो हो जाबो। उन्हीं कुर्सिया ना बोले लागो तो कहे हम लोग कुकुर बन जाए। और निकार चला, तहार भाभी मार दे हम लोग का। कुछ ना मने। मारे कपार उपार। ये सभे दोनों परानी खाली हमरे ऊपर ऊ देखावत है, शान ठीक देखावत है, रोज रोज झगड़ा बवाल करत है। बताओ, हमार नाई बियाह गौन भा है, तो का हमें खाना कपड़ा ना मिले, हमें रहे ना मिले, हमें वल्ले ना मिले? आज चली थे संजय, जौन होई तौन देखा जाई, चाहे जे मिली, कोई की एक बात ना मानब। आओ, जवन है देखा जाई, और संझा कहन यार बार कई डारब, संझा के होई जाई तौन होई खोई। अब आज देख लेबे, और रोज रोज ये दुई के दोनों परानी यकसा होई के हमें मारत, हमें मरिहैं, अब होइगा जौन मारिन तौन अब होइगा। अब बड़का न तुम्हें जानो। गबा तो कहाँ रहे हो? बड़कन का भा भैया? अरे अब ना पूछो, कुछ ना पूछो, और अब होई जाई आज संझा का जौन अरे मने भवा का भैया, का भा? देखो भैया, हाँ, हाँ। हमरे घर के लीला बहुत दूसर में है। घर के लीला, अब अरे, माना रामलीला होए लागे। नहीं, रामलीला नहीं होला। गबद्दू तू गबद्दू जान, पहले पूरे बात जानो। हाँ, हाँ, भैया, सुनो, हमरे घर का मामला जो है, हाँ, हाँ। जैसे देखो, हमार माना नाई ब्याह गौन भा है, तो का हमें खाना कपड़ा ना मिले? हाँ, हाँ, हाँ। मिले के चाही कि ना मिले मिले के चाही? चाहबे सही, सही बताए। अरे हाँ, बिल्कुल। मिले के चाही? मिले के चाही, बिल्कुल मिले के चाही। अब उनके भाई, हमरे भाई हाँ, हाँ। ब्याह गौन होइगा है, ठीक? हाँ। अब दोनों परानी रहत, अरे हमें तो कोनो दिक्कत ना है। अरे भाई तू दो जने रहो आराम से, हाँ, हाँ। लेकिन हमें खाना अच्छा, कपड़ा कोनो चाहिए। बाधा वाधा तो नहीं डाल दिया था? नहीं, नहीं, बाधा हम नहीं डाली। हाँ, हम बाधा काहे डाली? अब देखो। नहीं, नहीं, तुम पहले सुन लो का बात, तू बहुत आगे जाए लगा। हाँ, अच्छा, सुना। बात एह मेर है हाँ, हाँ, हाँ। कि हमार कपड़ा माना नहीं धोए थे। हाँ। हम सरकारी नल पर जाई थे हाँ, हाँ। और धोए आई थे कपड़ा। और घंटा भर धोई थे, साफ कर लेते। हाँ। हम सारा काम अपना करी। हाँ। खाली खाए क हमें ना दे पावे। हाँ, हाँ, हैं? हाँ। खाली खाए क हमें ना दे पावे। हाँ। और खाए के खातिर रोज रोज संझा सबेर बवाल। अरे, अब खाए ये सब नहीं ठिकात है। ठीक है, ये सब नहीं ठिकात। ठीक है। हाँ। अरे, भौजाई तो तहार चलो ठीक है, अरे, भइवा तुम्हें तो सोचे के चाही। भइवा? भइवा का क्या जाने का सिखाए पढ़ाई बस वही चीज भइवा? है, दिक्कत हो जात है भौजाई से पहले लाठी हमरे ऊपर डाला है। बस यही चीज यह है। पहले ताने है। घर से रिसिया आए हो जाए जाने रहा। यह का बताए दी। हम जाब तो ना, ये तो सही है। लेकिन जंगल में सुन लो, सुन लो, अब सुन लो, हाँ। सुन लो भैया। हाँ, हाँ। तुम लोग गाँव हो। हाँ, अरे हम तो घर के बगले, हाँ, हाँ, घर के बगले। हाँ, हाँ। अब भैया हो, हमरे ऊपर दुख परी, हाँ। तो ई चीज तोहरे ऊपर केहो परी। हमरे ऊपर? हाँ, अब सुन लो। हाँ, हाँ। सुन लो, तोहरे घरे दो चार हैं। हाँ, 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 दो चार तो हैं। चलो, चलो, कोई संझा उनका समझाई दियो। अब हमें खाना कपड़ा दिए, हाँ। और ना ही तो हम सोचे हैं, अच्छा, खैर, हम सोचे हैं, आज संझा का आराम पार करब। आराम पार, हाँ, आराम पार होइके तब रही। अरे चलो, बड़ा भाई हुए, अरे कुछ सोचा करो, अरे देखो, कुछ देखो, दो चार शब्द कहिन दहिन देखो भैया, वह हमें छोट ना समझत। हाँ, हाँ। अब वह मेहरारू पोज लेहिन ही, और मेहरारू पोज लेहिन ही, हमें अपन बिहावा कइ लेत हो तुम। अपन बिहावा? हाँ। औतै ना है। बिहावा ही ना है। अपने कह दी कि हम करब। अरे साली वाली ना ही भैया तो है। साली? हाँ, हाँ। अरे भाई, हमें जा ही नहीं देते हैं ससुराल। ससुरालिए ना जाए देते हैं। कबो जाए दही? भाभिन तोरे कहा थी, हम जानी थे, उन्हीं ना जाए देते हैं। तब त्योहार आवत है तो दो रोज पहले में चल देते हैं। और तब त्योहार अपने बुता बनावत का सुनो, और मेहरारू लइके जाई हैं और दो चार रोज वहाँ रह के तब आई हैं। हाँ, हाँ। और त्योहार निपटाए हैं। और हम मैं कहा था, अरे हमें दर्शन नहीं देवावत हैं कि हाँ कबो उनके ससुराल चला जाए, तो हमार भैया कौन ना करो, तू आपन अब कई लियो बियाह। अब हम का कैली, क्या का पकड़ ला, कहाँ पकड़ ला? अरे हमरे ऊपर छोड़ दो, चला जाए कहूँ, पकड़ ला। गबद्दू, तू गबद्दू ठीक करो हमार बियाह, कौन कहूँ? अरे कहूँ सब नचिया होता है। हाँ, नहीं, नहीं, हाँ। गलत बात, गलत बात हमसे पकड़ बैठा ली, नहीं, जा। ये सब बहुत गलत बात है, हाँ, ये सब नहीं ठीक है। कहूँ लगाओ। भाई, गरम तो बहुत लागत है। गरम बहुत है भैया, हम का करी, हम बहुत सुबह वैसे पोछत पोछत ई जंगल में यहाँ। बहुत गरम है। अब गर्मी खातिर का करी? बताई, तुहरे गर्मी लागत है? गर्मी हमरे लागत है, हम सबेरे से खाए ना है ना बहिन। अभी ना खाए हो? नहीं खाए हन। हाय रे दादा, ये मेर करे के ना चाहिए। ये मेर करे के ना चाहिए, ये मेर इतना करे के ना चाहिए, लेकिन 4 दिन से बवाल ठाने, भाई हुए बड़ा तहार, बड़ा भाई, बड़ा भाई हुए। आज संझा घरे हमरे आवे के तुमका। और सुनो, हाँ। और दो चार मनई का और लाओ। अब ना सुनी है तब का करबे? समझाओ उनका। सबके सामने तुम्हें मारे लगी है तब। तब मारे लगी है तब देखा जाए। अच्छा, उनसे जीत ना पइबो? हम जीत कहाँ पइबे? उनसे जीत पाई थे? वो दो जने हो जाते हैं, दोनों परानी हो जाते हैं। हाँ? गजधरे हुए हमारे ख्याल से। कहाँ? गजधरे? यह बलावा जाए रे। बुलाओ, और गजोधर का ले। गजोधर, यहाँ आओ तो, यहाँ आओ। का भा गबद्दू? भैया के यहाँ बहुत बड़ा बड़ा झगड़ा बवाल रोज रोज होता है हमरे यहाँ। का भा बड़कन भैया? सुनो पहले। हाँ। सुनो पहले। अरे इनके भौजाई है, नहीं तो गजोधरे, करछला दिखाए। इनका हम बताए हैं। आपन सारी कहानी इनका हम बताए चुकल हैं। अब ये संझक चलिहैं, इन्हीं के साथे तुहूँ चला आयो। ठीक, ठीक, ठीक। चला आयो। अच्छा, ई बता भैया, हाँ। हम लोग अइबे, हाँ। तो हम लोग का कुकु के भगाए ना दे मोहरवा पे से। वो भगाइहैं तो हम तो हन। बड़कन हो, हाँ। तहार दू जन का झगड़ा है। हाँ, हाँ। कहियो तू दू जन एक होइ जाबो, हाँ। और हमार लोग का होइ जाई दुश्मनी। भैया, ई कहानिया सुन्यो है? हाँ। कूटन वाले कूट गए। हाँ। सास पतोह एक होइ जाए, तू फिर एक होइ जाबो भैया। दुश्मनी हम लोग ले ली, तब का होई, पहले ई बताओ। तोहार दोनों जन के का मतलब है, रोज हम मारा जाई? अरे नहीं, अरे ना भैया, हमार ई मतलब नहीं है। पहले हमार ई मतलब है, अपने बड़का भैया को समझाई। हाँ, हाँ, ई देखो गजोधर बढ़िया बात कहा थे, देखो समझाओ पहले। तो देखो, हमार बात वे नहीं मानते। नहीं मानत? नहीं मानत। दुल्हन कहाँ मानते हैं? हाँ, अरे काने में जो ऐसे फूंक दी, फुस्सी दे फुकेला, फुस्सी दे। ऐसे फूंक देते हैं, बस जूता तोरे ऊपर चढ़ाई कर देते हैं। सब समझ जाते हैं। हाँ, हाँ। हम लाखों कही भैया, ये गलत बात है, ये नहीं सही ठीक है, ये गलत कहा थी। हमारी ये कहा ना मानी है, उनके कहा मानी के और हमें तुरंत मारे लगे हैं, हमें खाई को ना दे। और यही बात है भैया, बड़कन भैया, यह बाप महतारी अगर नहीं रहत है, तो ये बहुत दिक्कत हो जात है। बताओ ले हाल। बाप महतारी हमार का करें? बाप महतारी हमार खाइन पीन आपन दूसरे घरे चला गए। सोचे के चाही कि हमार लड़का बा का करत है। नहीं, तू नहीं समझ पाते। नहीं समझत तू नहीं समझ तू, जैसे वह खाइन पीन, हाँ, हाँ, वह खाइन पीन, वह अपन दूसरे घरे, दूसर का घरा है जो, वहाँ चला गया अपन, वल्ले बैठे चला गया भाई। हाँ, हाँ। ना पंखा उंखा लाग है, बिजली आए गए तो पंखा लाग गए, वहाँ अपन पंखा के तरे वाली गए सोए रहे। हाँ, हाँ। अब ये बताओ, ये भैया बिजली उजली लगवाया हो? हाँ, बिजली आवे। अरे सब व्यवस्था है भैया बड़कन की। बिजली आवे। बिजलिया लगवाया हो? भैया हो, ये सब हमारे कमाई के हुए। तोहरे कमाई, बिजली उजली सब सब भैया हमारे कमाई। घरे ना बैठे पाए। अब हम ही घरे ना बैठे पाए। अरे हाँ। अब ये उतेरा हमारे घर वाले ठाने हैं। तोहरे ऊपर बहुत आफत आ चुका है बड़का भैया। सुन लो। हाँ। आज संझा का तुमका दोनों जन का आवे का है। आवा जाई, आवा जाई बड़का भैया। इज्जत वाला बात है। इज्जत वाला बात है, बिल्कुल आवा जाई। तो दो जने। सुनो एक चीज और भैया बड़कन सुन लियो। हाँ। जैसे हम लोग आई, हाँ। तू उन्हीं कुर्सिया ना बोले लागो, तो हम लोग कुकुर बन जाए। निकार चला, तहार भाभी मार दे हम लोग का। कुछ ना मारे कपार उपार। यत्ते तू जान लो गबद्दू। हाँ, भैया, तू एक काम और किहो। हाँ, हाँ। तू जाए वैसी चौराहे से 2 किलो चीनी ले आयो। हाँ। ठीक, ठीक। और तू सुनो गजोधरे। हाँ। और तू पाव भर चाय पत्ती। और सुनो, अब होई तो कहूँ आधी बोरिया आटा ले आयो। ठीक, और हमार चूल्हा संझा तक ऐलान करवाई दे। हम बहुत परेशान। एक बात हमार सुनो बड़कन भैया। हाँ, हाँ, हाँ। अब हम देखो, करत उनका हो तू, हाँ। लई तो अइबे तू भाई पटीदार हो, हम लोग तुम्हें दे देबा हितबंध हो। हाँ, हाँ, लेकिन ये कहबे, हमारे घरे चलो रहो, हमार गोबर पानी करो, हम तार बियाह गवन कराई दे, हमरे घरे रखे। अच्छा, हाँ। तो तुम ही सब देखो, देखो, अब देखो इनका। ये सब कुछ ना। भैया, बड़कन भैया। सुनो पहले, सुनो, तू ज्यादा ही बोले ना। हाँ, हाँ। हमार ऐलान करवावे क है कि नहीं? नहीं, करवावे, करवावे। अब घर भगाए दे हैं, तब का करबो? अब यही जगह बात खत्म करो, संझा तुमका सब सर सामान लावे क है। पक्का बड़कन भैया, तब बिहाव हेरे लागी अब तहार। हाँ, अब वो सब बाद में देखा जाई। हाँ, हाँ। पहले संझा क ऐलान करवाओ। हाँ, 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 ठीक, अब चली थे तो। तब ठीक, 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 तू तो अब हम तो संझा तक घरे जाब ना। हाँ। नहीं, सब आए जाबो पनिया करो कुछ। भजन में? हाँ। लाठी पैबे अगर घरे जाबे तो। ठीक, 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 हम संझक तहार मामला निपटा देब। संझक घरे मिलब। हाँ। ठीक, ठीक है, चली थे तब हम चली। देखो, हाँ। अतना बड़ा चूतिया है। हाँ। जौने मनई से कहीं नहीं दोनों जन। यार, मैं लड़ाई मार रहा यार। अब भाई घर खनावा कब्बो मारे झंझा पाई जात रहे। हाँ, हाँ। अरे आजकल खनावा दिया भारू होइ जाए। खनावा दिए कि पनिया ना पाई है, वो चलो यही में लड़ाई दीन जाई। अरे अब का बताई? हाँ। ये अतना बड़ा चूतिया देखो कि हमरा दुजन के लगे आ गए। का कहत है, पाव भर चाय पत्ती ले आओ, अरे आधा बोरा आटा ले आओ। आटा कहत है, आटा ले आयो। हाँ। अब बताओ, हमरे खाए के ठिकाना ही नाहीं है। मरे लगी है तो पानी तो दीन ना जाई। पानी, अब एक चीज है, बिहावा कर ले, मेहररुआ घरा कह दे, तब ठिका। हाँ, तब तो ठिका भाई। तब ठिका, लेकिन एक बात है गबद्दू भैया, हाँ। आज मार कराई देत है। मार? मार कराई। जस ये मारा जाए लागे। हाँ, तो यही में निकर लियो जुरत, यही में निकरो। का बताओ? गजोधर भाई। हाँ। कि ये कूट जाए। कूट की एकदम यार, कूटा जाए ना। बतावे? कि का बतावे? हाँ। आज ये बहुत ये, इनके कम गलती है भैया। अरे, ये बहुत कला छला करत रहे जब छोट रहे। छोट रहे अब तो ये मेर बतवाए लागे कुछ ना कुछ करत रहे वहीं घर। हाँ। भइवा देख लिहिस वही। तब, तब। तब अब वह निकारत है इनके अब वह निकारत है। चलो ठीक है यार, रात के संझा कब चला जाए? दुने मिला जाई। संझा दुने मिला जाई। हाँ, ठीक है, तब देखा थी, हाँ।